ल्या, बचाई ल्या, बचाई ल्या ये पंडित जी, हमार जिंदगिया तो बोझ होइ गया बा, बोझ है। अगर पंडित जी हमार नाई रक्षा करबा, हमार जिंदगिया नाई बचइबा, तो यहीं हम आपन जान परान त्याग दियब। जाब ना घरे। हाँ, राम धे पंडित जी, घरे न जाब, यहीं आपन परान त्याग दियब। ए बच्चा, ई का करतू, ई का करतू? हमें पाप लग जाई, पाप लग जाई। अरे हम औरतन से पैर नाई जल्दी छुआई थे। अरे बच्चा, छोड़, छोड़, छोड़। अरे बतिया बताओ का होइगा बच्चा? अरे बच्चा, ई जल्दी छोड़ो पैरवा। अरे बच्चा, बतिया बताओ का होइगा तुम्हें? अरे भाई का है, बतिया बताओ, पैरवा हमार छोड़ो। हाँ, हम तोहार बतिया सुनी था, तोहार समस्या के हल कर देबे। हाँ, तो हमें बतिया बताओ का होइगा है? इससे हम पकड़ के ही बैठी रहब, अब भूख प्यास हमरे नाई लागी, त्याग दियबे, यही तुम्हें पकड़ के बाबा बैठी रहबे। हाँ पंडित जी बे, पंडित जी छोड़ देबे गोड़वा आपके, लेकिन हमसे वादा करो कि तोहरे समस्या के हल निकारब। हाँ पंडित जी, तब्बे छोड़ब गोड़वा। अरे दादा रे दादा, ये का होता, ड्रामा होत बा का? ये तो बाबा के आइन बड़की अम्मा, बड़की अम्मा, ये तो बाबा के आइन ना, जोन टोना जादू करत ही ना। अरे बाप रे बाप, ये का करे आइन रे कल्लू बच्चा? ये चुपाई मार के खड़ा रहो, देखो आगे का का होत बा। हाँ, लागत बा मलाई काटे क हमें मिली है। देखो भाई बहन, हम कुल जगह पहुंच जाए थे समय समय पे। हाँ, कल्लू दिमाग है, कल्लू। हाँ बच्चा, हाँ, निवारण तोहार करब। तू जल्दी बताओ कि बतिया का, हमार गोड़वा तो छोड़ो और तू बताओ। तब पंडित जी स्टोरी सुनो, हमरे जिंदगी में का का खेल होत है। राम धे पंडित जी, राम धे, सुखी की जिंदगी नाई जियत है। हाँ, हमरे झिनकुआ के पापा रोज लड़की के चक्कर में रोज रहथिन, रोज कहूँ जुट्टा में, कहूँ अरहरी में, उखड़ी में रोज पकड़ जाथिन। बहुत बेइज्जती होत है और हम्मे मनतिन नाई पंडित जी। हम इतनी सुंदर स्मार्ट, एक कमी बा, हम पढ़े नाई हैं, और हमरे में तो कुल खूबी एकदम भरा बा। हाँ, कितनी सुंदर हम स्टाइलिश लागित है, लेकिन झिनकुआ के पापा हमें मनतिन नाई, एकदम नाई मनतिन। पंडित जी कुछ दे दिहा जादुआ भभूत कि पंडित हमें माने लागे, कि हमें माने लागे झिनकुआ के पापा हमार। बड़ा एहसान रही पंडित जी, बहुत एहसान रही आपका हमरे ऊपर। हाँ, ओकरे बदले में कहबो तो तहार गोबर ओबर पाथ दे पंडित जी। हाँ, तोहार संघा भूसा कई देबे, लेकिन ऐसन कुछ दुआ भभूत कई दियो कि हमरे झिनकुआ के पापा माने लागे। देखा हो बच्चा, सुखे हमार बहुत पुरान परिचित हईन, हम उनके खिलाफ ये कुल जादू टोना नाई कर सकित है। और एक बात बताओ, बिना माने जाने झिनकुआ भा है, हैं? तू जादू टोना कराई देबू तो का हाल हुई ओकर? हैं? ई कुल हम नाई कह पाइब और हम ना करब। हाँ, परिचित में हम तो कतई नहीं करते हैं सब, एका तू जाने रहो। अरे पंडित जी, तो एक बात सोच लियो, अगर हमार काम नाई करबो पंडित जी, हाँ, तो जानो गड़बड़ हो जाई। जान लियो पंडित जी, अगर हमार माथा घूमा, मोटका के माथा घूमा, तो केहू टिक ना पाई। तूहे फंसाई दियब, तूहे फंसाई दियब कि हमें छेड़त रहिन। हाँ, जान लियो, हमार कमवा तो तूहे करही के परी, और सीधे से नहीं तो टेढ़ है, टेढ़ है, लेकिन करे तो परबे करी तूहे। हाँ, झिनकुआ पापा के ऊपर कुछ करो जादू टोना कि वो हम्मे माने लागे। हाँ। तो तै हम्मे धमकी दिया है, हैं? धमकी देबे हम्मे? धमकी दे से काम चलत है, हैं? हम तोरे धमकी में नहीं आए वाला है। हाँ, तब्बे तोहार सुखवा जौन है, तू मानत जानत नहीं। हाँ, तू ओकरे साथे ऐसे करत होबू, तू आज हमरे साथे ऐसे करत हो, हाँ, तू जौन है, ओहू के साथे ऐसे करत होबू। जैसे तोहरे बारे में हम कुछ जानबे नहीं करित, केतना तू सीधा साधा है, दहिजरू का पूत नहीं तै। अबहिन तक बाबा बाबा करत रहन तो तू बाबा लायक नहीं है क्या? हाँ? तुहे जानित है, तोहरे ही दोस्त तो हुए। हाँ, झिनकुआ पापा, तार असर रही नहीं का पंडित हो? हाँ? हमार कमवा नहीं करबा तो तुहे आज हम एको नौता बात छोड़ब नहीं। जौन तोहरे बारे में जानित है। हाँ, चमेलिया के बारे में देखे रहन तू है। हाँ, आज तक केहू से कहे नहीं कि पंडित बा तहार तनी मान रखी। हाँ, लेकिन तू जादू टोना नहीं कर सकता हमरे लिए। हाँ, तहार करकुतवा कुले जानित है पंडित जी, ये पंडित जी। अच्छा, तू जादू टोना के बात करे आई ना, बड़के दादा खिया पिया के अपने बस में करिए। वाह रे बड़की अम्मा वाह, तू तो बहुत पहुँच वाली हो, मान गए तोरे दिमाग का। हम तो समझत रहन खाली कल्लुए के दिमाग बा, लेकिन ये तो देखी तो बड़की अम्मा के दिमाग बा। वाह वाह, आज तो बड़के दादा से काटिंग मिली है, कई दिन चुंगलिया, खाए खूब तगड़ा मिली। हाँ। का बताई, हाँ? ई मेहरारू बड़ी खराब जात होथिन, बहुत खराब जात होथिन। जेकरे पीछे पड़ जइहैं ना, तेका चोटी है चाल दीहैं। अब हम्मे कुछ करही के परी एकरे लिए। हाँ, नाहीं तो हम्मे पूरा गौवा जौरवा में जौन हमार सम्मान बना बाय ना, कुछ सेकंडों में बर्बाद कइ दी। ये बड़ी बिगड़ैल किस्म के हाथी बाय, बहुत बिगड़ैल हाथी बाय। ये हाथी के सुखवे झेल सकत है बच्चा, हम नाई झेल पाइब। हमरे बस के तो कतई नाई बाटे। हाँ, ये हाथी के तो हम झेल ही नाई पाइब। एका कैसो दादा हम दुआ बबूत कइ के दइ दी। हाँ, जाए एकर मर्दा जौन एकरे बस में रहे। हाँ, ई वही के बस में रहे, ठीक है, दूसरे के बस में ना आवे लागे, नाई तो ई तो बर्बाद कइ दी। हम्मे तो पूरा जौरवा गौवा जो सम्मान बना बाय, कुल बदनाम कइ दी, कइ दी ते। हाँ, अइसने बच्चा ना, एक काम करो, तू पाँच फूल लवांग ले आओ, हाँ, और मिश्री ले आओ, और एक गिलास पानी ले आओ, हाँ, और पाँच ठो लड्डू ले आओ, हाँ, और हम पूजा कइ दीत है, और उहे ले जाए के खियाए दियो, हाँ, और सुखे जौन है तोहरे बस में होइ जइहैं, लेकिन ई बात तोहरे हमरे में खाली रहे, केहू जाने ना, और केहू जान गए तो जान लो एकर फल नाहीं मिल पाई। तो ई बात हमरे तोहरे में रहे। अरे पंडित जी, कल्लू